भूख के लाग है। अबही यह चूल्ही में आग परा है, अबही पकड़ौते रहन, इनके भूख लागी गए। मने कब के सुबियर भा है, अबही ये तू चूल्ही में आग छोड़त हिउ। मने उठन, मुहारा दुआरा बहारन, और कुल घर बहारन, चौका बर्तन किहन, नहायन धोयन, टाइम नहीं लागत है। इतना जल्दी रहत है खाना खाए का, हियाँ तो आग करुआई लिया करो, काहे सूती रहत हिउ? आजिन भर सोई रही है, नाई कहिया लाओ कुछ करुआई देई, तरकरिया मसाला करुआई देई, नाई डढ़ावे काट देई। बताओ भैया बहिनी लोग, अकेले कुल कइके खाना बनाओ तो देर नाई लागत है बनावत। अब ये सूती रही, उठ के आई जुरते खाना में मांगे लागी, अब हम कौन मेर के बना के दे देबे इन्हें पछिलहरा में? देखो छोटकी भौजी, जितना तू खाना बना के दियत नाई हो, उससे ढेर तो बोल डारती हो। का बोल डारी था? कमवा तोहार हुए रहत है। बड़की भौजी और मझिलकी भौजी खाना बनावत ही, कहियो ना ये मेर चिल्लानी। तो बड़की जीजी के बनावत में खाना तू मंगहू नाई जाती हो कि लाओ दे दे भौजी खाई ले। जानत ही बड़की जीजी नटिया पे चढ़ली है, अब मारी मुसरी भय रहत ही। जब तक पूरा खाना नाई होई जात है, तब तक भीतर हलत नाई हू डर के मारे। और जब हम बनावे लागी थे, तो चढ़े चूल्ही पहुँच जात हू खाए। पहले रही तब्बो हमही भूजत रही, अब बियाह गवन होई गए तब्बो हमही का आवत ही तब भूजत ही। का तुम्हें भूजित है हम? खाना भर तो मांगे न है। एक बात बताई, बड़की भौजी के गवा तोहरो कुछ नाई चलत रहा, कौनो कदर रहत नाई रहा ई घरा महिया। हमर ही अस रहा कि तोहार गिनती हुए लाग, अब आज तू ही हम्मे राह धरावती हो। का तोहरे चलत हमार गिनती हुए लाग? तू तो चाहता रही कि ना रहे या चली जाए। बड़की जिज्जी या ललका जिज्जी से तीन पाँच करे रहत रही रोज। हमरे मुँह पे हमार वाली, उनके मुँह पे उनके वाली। ये तोहार काम रहत रहा और तू काव करत रही? भुलाई गयू, भुलाई गयू बतिया, जब भैया तुम्हें घर से भगाए रहे, लइके लुगा धोती बैठी रही पोखरवा पहिया, गए न बोला के लइके आए ना भाई, एक डांटेन है। अरे हम ही ना होई तो बली तू का जानी कहाँ रहतू, लेकिन तू आज हम एक नाई गिनती हूँ। सबके कह के हम केथुम नाई होई गए। अरे अब हम आवे नाई चाहित है यहाँ घरा महिया, लेकिन एक ठो जौन माई हमरे हई, रोज फोन लगाए रहती ही, "आओ बहिनी घूम जाओ, आओ बच्चा चली आओ ई।" तो नहीं मुँह ताकी के आवे के परत है, नहीं हम झाके ना आई। यहाँ रहन तबो खाए पिए खरती हल्ला दंगा करत रहियो। अब चली गए अपने घरे दुआरे, ओकरे बाद दुई कौर खाना खती तू ई मेर तमाशा करती हो। यहाँ घर में क्यों नहीं चाहत रहा, क्यों नहीं चाहत रहा कि दखिनहा रह जाए? मर्दे से हमरे तीन पाँच, तीन पाँच संझा भी नहीं, सब अपने अपने वसरी लगाए रहे। उन्हों दहिजरू पूत नहीं समझ पावत रहे कि केकर गलती है, हमरे मेहररुआ गलती है कि हमरे भौजैया महतरिया गलती है। जब समझ पाइन बतिया कुल, तब कहिन कि भले दखिनहा तुहे नाई हम घर से निकारेन, नाई आज पछताक होई जात। अरे दखिनहिया, ई का हम सुनित है? के तोर हाथ पकड़ के घर में से निकारत रहा? के तोहे नहीं रह दियत रहा? के का बताई बड़की जीजी, घरा भर तो वैसे रहो। अरे भतार काटी घुघुटारी, ई घरा भर काहे इल्जाम लगावत है? जब तोर मर्दा नहीं चाहत रहा, तो का भगावत रहा, छोड़त रहा, तब घरा भर कौन गलती है वहाँ? जब घरा भर तीन पाँच संझा भी नहीं करे रहत रहो, तो उन्हों जीरम बैठत रहा कि दखिनहिया कुल गलतिया है। हे यहरिया, हमार बतिया सुनो घुघुटारा, एमे घरा भर क्यों नाई तीन पाँच करत रहा कुछु? घरा भर के सक्कम ना रहो तुम। तोहरे मर्दे के जियरा नाई लागत रहा, वहाँ दूसर मेहरारू रही तो कैसे तोहरे में जियरा लागे? बताओ ले दादा, मर्द इनके मारे गरियावे, घर में से इनके मर्द निकारत है, वो घरा भर के बेजाह दियत ही, घरा भर पे इल्जाम लगावत ही कि हमारा है ही नाई दियत रहा क्यों। वह बतिया तो हम कही था बड़की भौजी कि हमरे यस रहा कि बोलाए लावत रहन, जब मार के भगाई दियत रहे, कितना दाई रिसिया रिसिया गई हूँ मारे है। नहीं गुठला बहिनी जाके बोला कहिया बक्सा पेटी लेके आवत रही। अब तोहार मर्दा नाई कुछ कहत है, तब तो नाई क्यों घर में से निकाल दियत है। अरे जब वो नाई कुछ कहिए तब कैसे क्यों कही? तब वैसे जानो घरा भरे गलती ना दियो वहाँ। जब तोहार मर्दा मारत गरियावत रहा तो घरा भर नाई रोक पावत रहिन। अब आज तोहार मर्दा मानत जानत है तबो नाई घरा भर रोक पाई है। झूठे सबके सक्कम ना रहो। कहियो नाई चाहेन कि हमार देवरनिया ना रहे, हम ही अकेले रही। लेकिन जस इल्जाम लगाई त ठीक है किहू अपने हिसाब से। मने का नट्टी फारे हू तोरे कुल मिली? ई का हुआ था हमरे घरे आज? अरे कुछ ना अम्मा, ऐसे बातचीत होत रहा। मने ई मेर बातचीत कई जात है, जान पर कर करहट झगड़ा हुआ है। कनपुरहिन के घरे बैठी रहन, वहीं तक आवाज जात है। कहा थी लागत अम्मा तोहरे घरे झगड़ा हुआ था, जाओ देखो ई। तब हम उठ के आए ना, जीव कचाई गया हमार सुनत सुनत। अरे जाओ अम्मा, तुहू बाटी, मने हमरे झगड़ा कल्ला करब। जनते ही हमरन के कसके कसके बोले का आदत पड़ा है। ई गुठली, गुठली का आवाज सबसे ढेर जात रहा। अरे जाओ अम्मा, भौजी लोग से हंसी मजाक होत रहा, और काव। भागो दादा, सबके हंसी मजाक हुआ था, हमरे घर के तरे तरे। जान परी की मारपीट करे लिए थी। जान ले दखिनहा, आज के बाद सोच समझ के बोले हो। अम्मा से नाई कहन है, नहीं अब्बे अम्मा महाभारत खड़ा कर देती। चलो तुहू ठीक किहू, जौन जियरम तोहरे रहा तौन उगुल दिहू आज। हटाओ, जौन होइगा तौन होइगा। चुपाई मार के बनाओ खाना, खाए पिए जौन होइगा बा। चलो गुठला बहिनी, गोबरा ललकी भरत ही, चलो खेतवा में बहुआ आओ तो। अरे भागो दादा, सब जनी एक्के नियर बाटी। अबही तक तारीफ करत रहन बड़की भौजी का, नी कहीं। हो देखो गोबर बहावे के कहत ही अम्मा। कौनो कदर नाई हन के सबके संहरी हमार। एक्को दाई नाई सोचत ही कि अपने घरे दुआरे वाली होई गई, अब हरदम ना रुआई। का गुठला बहिनी, कुछ कहत ही हो? अरे नाही भौजी, कुछ नाई कही थे। चलो बहुआई दी गोबरा, तब I खाई पी। अरे वो तो हम जनते हैं, तू नाई कुछ कहत ही हो। वो अंदर में अंदर कुछत होबो कि हम गोबर बहावे कह दी। ससुरे बेड पे बैठ के खाना खाती ही तो नैहरे में काव करे के सोती हैं। वह नंद हाई दुई ठू बना बनाई रोज खियावत रही। जहिया शादी ब्याह होई, अपने अपने घरे चली गई दोनों, तब गुठला बहिनी क पता चली। आओ हो गुठला बहिनी, आओ चली। चलो भौजी, आइ गए, चलो।